कहो चैतन भैया। बताओ भैया। अरे लल्लनवा ना, अतना बड़ा बड़ा ठेका उठाए लेत है, अतने सीरियल के ठेका उठाया है, ई सब पूर कौन मेर कइ पाई यार? अरे पूर कइ ली, हमहिन तो ठेकवा देवायन है। हाँ, तुहिन देवाए हो, लेकिन हम्मे नाय उम्मीद है। अरे हम सोचेन कहूँ चार पैसा आई। हाँ, पैसा तो आई। और हमहू लोग वहीं दौड़ दौड़ रोल करा जाई। हाँ, ई बढ़िया कहिसी। हाँ, लेकिन एक बात नाय जानो। बताओ। चुलबुली काकी से नाय बताईसी। नाय बताईसी? हाँ, हम्मे लोगन का बतावे पड़ी। चलो भैया। चलो बताई दी। चलो नहीं बताई तो दो। हम ही तो फंसबे। चलो। चलो चली। ओ चुलबुली काकी, चुलबुली काकी। का हुआ रे? लल्लनवा ठियका उठाईसी। का उठाईसी? ठियका सीरियल का। ई का, हम लोग एमा का होई रे? अरे, उ कहत रहा कि उ हुआँ गवा है, अब उ देखत है ऐसे दूरबीन से पता नहीं का, और पत्तालपुरी, पत्तालपुरी करत है। पत्तालपुरी, और यही का है चुप है? अरे, ई का किया हो तू सबे? ई नहीं ठेकवा देवाइन ही। ई का ठेका रे? अरे नाही काकी, हम सोचेन कि कहूँ से चार पैसा आई, काम करा जाई, वही में हमहू लोग काम करा जाई। हाँ तो काकी। हमा का करे के? अरे राक्षसन के सप्लाई खाली करे के। क्या, काई सप्लाई रे? राक्षस का है। तुमने ये कहाँ से ही है दादा? अरे वो पातालपुरी है एक ठो, अब जानत है उन्हीं, अब ठेका करी है अब अपन। दूरबीन लगाए ऐसे ऐसे देखत है। और कहा थे दे ले जाब? हाँ, दे ले जाब। दे ले जाए है काकी। अरे हमा जौन टीवी में आवत है। हाँ, हाँ, वह है। अरे कौन माजा किहिस, कौन जौन है ई माढ़ा फैलाईसी, नास काटा ऐसे चली पूछी, कहाँ वह हुए गवा है ये रे सबका? हाँ, वह हुए है काकी। रुक जाओ, चलित है दादा। हाँ, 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 गायत्री मैडम, देखो सब राक्षस लोग क्या कर रहे हैं, सब अपना अपना जो है, हाँ, साइड ले लो फटाफट, फटाफट। ए, तुमको भैंसासुर बनना है, चलो तुम भैंसासुर बनो। हाँ, भैंसा पे सवार हो। ए, सुपनेखा, तुम क्या कर रहे हो? चलो, लाली क्रीम पाउडर लगाओ फटाफट। हम सब यहाँ से देख रहे हैं दूरबीन द्वारा, तुम क्या कर रही हो। हमारा निगाह सबके ऊपर है। हाँ, सुषमा मैडम, हाँ, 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 तुम बहुत अच्छी लग रही हो। ए, तुम सुपनेखा बनो, वो नहीं बनेगी, तुम सुपनेखा बनो। हाँ, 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 शुंभ और निशुंभ का रोल तुमको करना है। हाँ, हाँ। आई रे लल्लनवा। का हो चुलबुली काकी? तो मने ई का करत हो रे दादा, ई का? यस है काकी, अगर रिसियाओ ना तो एक बात कही। ई का या? ई चैतन भैया हमें ठेका देवा दीन है पत्तालपुरी केर। कौने पुरी केर? पत्तालपुरी केर। तो मने हाँ, हम तो पूछन कि वो सीरियल वाला हुए तो ई पत्तालपुरी वहाँ से कहाँ आएगा रे? सारा कलाकार सब है के अंदर घुसेड़ दिया है, सब बैठे हैं, सब अपना अपना काम कर रहे हैं। कहाँ रे? या पतालपुरीवा में है, या झांको देखो, या हुआ ना देखो, या देखो, या माइक लगाए और सब बताए। ये हमें पतालपुरी से दिखात है। हाँ, यह देखो, ये वह सुषमा मैडम बैठी है, गायत्री मैडम बैठी है, सुलेखा मैडम बनी है। तू बैठा हो, नास कटाओ, यहाँ आओ। हम सब बैठे हैं, काम कर रहे हैं। अबे मार डारा तुम्हें, अबे। ई का पाइपियो तू डारिसी, काटे है रे सब। ई हरिया काटे है। हम नाहीं काटे हैं। चैतन सही बताओ, काटे है कि नहीं? हाँ, काटे हैं। काटे है? हाँ। और यहाँ का सब फुआ डारिस हमा पाइपिया भर, हाय रे दादा, वही जौन है, एक ओर हम बनवावत जाइत है और एक ओर ई काटत जात है। चुप! का हम का कई डारी, कही थे, का कई डारी। चुप, अब्बे ठेका वका सब तोहार, अब्बे हम ठेका लिया, अब्बे नास कटो, यहाँ रहो, यहाँ रहो, यहाँ रहो। धर, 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 भा, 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 भा। तू भाग जा, भा, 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 भाग तीनों, तू का हैया खाई लिए। ए, दादा मारी साफ साफ कह दीस, यह देखो सब उजार पुजार डारिस, और यह देखो, यह, ए, चले जाओ ना, अब्बे, नीचे चल। अरे हुआ देखो, भाई हम ना खबरदार नहीं तो बस।